कौन मारे सार हमका? सपन देखत रहिन, के मार सकत है। हे बेटवा, हे बेटवा, उठा तो, देखा वा तोहार मामी आई है बे। कहाँ बाबू, कहाँ? सारे का, मामी के नाव से तुरंत उठी गए ससुरदास। अरे यार बाबू, कितना मस्त सपन देखत रहन, बियाह होत रहन, दुआरे के चार बसुआइन वाला रहन, बहन कुछ देर में होइ जात विदाई, मेहरारू लेके चला आइत घरे। अरे एकदम। का बाबू, तू नींद तोड़ के हम अपने दुलहिन का ना देखे दिहा, हाँ? तोहार बियाह ना होए अब। सारे नहीं के, सारे नहीं के मनई गिने जाए कहा बे, सोवत आ दुनो जने दुपहरिया भर, मारे लाठी के गिरा देबे बहिन। सारे का। मनई गिन लावा, मनई गिन लावा, धान लगवा द्या। एक ही आईफोन खरीद द्या। मनई का सब काम कइ देब। सारे नहीं के आईफोन खरीद दिया। सुना, हाँ? जा मनई गिन लावा सूधे मारे, नहीं मारे लाठिन के बहिन सारे गिरा देबे दुनो जने का। सुना बाबू, सुना। हाँ। जा मनई गिन लावा, वस्तिनत बहुत सवेरवा 3 बजे उठ के जगवाइन भौजी किहाँ। का भौजी, का हाल है? तसला दे दे तू तो। बहुत, जब से अम्मा आई यहाँ जानत ही ठिकात ना है ना, तब से तो है कुछ दाल गलत ना है ना। तुहिन जा मनई गिने, हम दुनो मिला आज जाब पैंतड़ा भांजे। सारे नहीं के मारी ना बहिन, दो तीन कंटा फिर के। सुना, एक बात बतावत ही। हाँ। जगुआइन भौजी के जरूर गिन लिहा जा, और तुहिन जाए, हम जाबे वाबे ना। सुना, ओके मनसेधुआ आइगा है जाने, और वो जहाँ जौने खेते में कीला लगा देत ही ना, हाँ। सारे बहुत पैदावार होत है धानी के। ठीक है? ठीक है, चली हो फिर। चला। हाँ। तू जानता है, तू चला जा उनके। हाँ, इनका पतरका भौजी किहाँ भेज दिया। पतरका भौजी किहाँ तू चला जाया, हम बाकी चला जाते हैं जगुआइन भौजी किहाँ। पतरका भौजी डंडा से मारी है तो ना? नाही। नाही बे, मारती मारती ना, बहुत सीधी है, जा। ठीक। जा, जा, दुनो जने जा, जल्दी गिन के आओ, ठीक है? मोबाइल ही हमारा दे दा। हाँ, ठीक है, जा। पतरका मौसी घर कौन आटे में पता ही ना है ना। उ काली माता, छछूंदरा, भगन्नी, इंजन मौसी, इन्ना कुलिन घर आया और पतरकिन मौसी घर ना पता है। जाते ही बाबू पठाओ, कोनई गिनही मनई वनई, और हम जाते ही घरे खाना खा, सुआ बढ़िया, भूख बहुत तेज मन लागत है। का भा हो, जौन पतरका भौजी किहाँ गिने गए रहा? पतरका भौजी घरे ना पता का गिनी उनका। अच्छा। हाँ, और हमरे बहुत तेज भूख लागी है, जाते ही खाना खाए के, गो टू टॉयलेट, नहीं तो हमका जानत है, हमार लीवर कमजोर है। अच्छा बेटा, जा, मौका मिल गया है, लगते जाई पतरका भौजी से मिली भाई। जगुआइन भौजी, ए भौजी। अरे, अब तू हमार बाबू तुमका बहुत याद करता है। बहरवा निकर के आवा भौजी तो। आवा, आवा। हाँ, और भौजी भले अहा? हाँ भैया, भले ही। कहाँ रहा तू, देखातू ना एक्को दिन? अरे, अइसन कार्य बूते में लाग रही थे रे भैया। देहिया एकदम, एकदम बनाए ले यार। भाग रे भैया, 2 दिन होइगा चूल्हे ना बरा। ओ भगवती गढ़ परदेस चला गए हैं। ओ पी पी के मोर भैया उनके सुअर हो गया है। सुअर? अरे भौजी, एकदम यहाँ बिलल्लिन का, ओका सुअर ना कहते हैं, ओका कहते हैं शुगर बीमारी अटे। अब जानती है भैया ज्यादा दिन के बारे टिकाऊ वहाँ ना है। कहूँ या तो बियाह कैला या तो केहू के साथे सेट होइ जाए। यही के बारे तो तोहरे बाबू के पीछे लाग रहे थे रे। भौजी, हम का कहूँ के बेकार है का कहूँ? भाग रे। छोट है, तुमसे देखत यह लंबे लागित है एकदम। अरे, उमरिया में तो बड़ा है ये, लेकिन का कहत है, तोहार बाबू सही है। ठीक है भौजी, कौनो दिक्कत नहीं, बस बतिया ही रही ना कि हमार धान लागत है। हाँ, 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 तो? डंकलवा लगाए रहिन। अब तहार अगर एको कीला ओमन धस जाए खेते में ना, तो एकदम लपलप लपलप चला जाए बाढ़। चल रे भैया, तो लगवा देबे। भौजी, कल सुबरहिया 4 बजे आ जाओ, ठीक है? सुबरहिया? हाँ, सुबरहिया नहीं, 2-3 बजे आ जाओ, घर पर रहू, फिर चलू लगा दू। चल ठीक है, माने तोरे बाबू से मुलाकात हो जाए। ठीक है भौजी, चलते हैं, नमस्ते भौजी। हाँ, खुश रहा, खुश रहा भैया। चलिए, हम चूल्हा बार दिया। अरे भौजी, बनाओ, ठीक है, ठीक। पतरका भौजी, आ हो? ए, केहू आ हो? हाँ, ई तो। अरे भौजी, बहरवा निकरबू त? अरे निकरत है, निकरत है। हाँ, जल्दी आवा। का बाटे, बहुत चिल्ला लेता है। कहत ही पतरका भौजी, हाँ। हमार धान लगा। कौन छू लेबा तू तो जैसे लागत है। अरे हमार धान लगवा दे तू बिहान दूसरी टाइमिया। अच्छा, कौन बोए है, डंकलवा दामिनी आटे? नाही डंकलवा, दूरी दूरी लागे भौजी। हाँ। तुमका जलेबी खवाउब बिहान। केस तो दढ़िया उढ़िया ही सफेद होत चली जाती है। अरे भौजी, दवाई रिएक्शन कर दीस ना। कौन दवाइया खाए रहे, कोनो जोश वाली खा ले रहे का? नाही, ऐसे काका दिक होई के रहेन ना। अच्छा, हाँ, अच्छा। पिछली सलिया बहुत दवाई कराइन तो सही भइन। तो बिहान अउबू? अरे जरूर आउब, तोरे क्यों कैसे ना हुआ है? सही? हाँ, उबे, उबे। चला ठीक है भौजी, तुमका जलेबी खवाउब, ठीक है? हाँ, लेकिन गुड़हिया जलेबी ठीक है? हाँ, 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 ठीक है। स्पेशल जलेबी लेके आउब तोहरे बरे। ठीक है। हाँ, लेकिन बिहान आउ जरूर, हैं? अरे जरूर आउब हो, ठीक है? हाँ, हाँ। कक्कू। हाँ भैया। बेरनिया चरचरात उखड़त चली जाती है, लगवावा कितना करे यहाँ? यार, ये नहीं गिने यहाँ, कैसे गिने यहाँ भैया? लगवावा त हम 18 ठी गिने ही। अरे, उनमें सब पढ़ी लिखी हैं कि नहीं? ओहमा शायद 15 ठी पढ़ी लिखी हैं। हाँ। और तीन ठौरा के पता करें तो ये सब आंगनबाड़ी पास ही हैं। और जग्गू के मेहररुआ गिने है। अरे यार, हाँ। जग्गू के मेहररुआ बिना तो हम मन ना लगता गिने, ओका पर्सनल बोलाए ही। यार, जग्गुआइन भौजी ना धनवा बहुत सही लगावत ही, हाँ। लेकिन उनके एक आदत हमें बहुत खराब लागत है। का? वो लगावत रही है, लगावत नहीं, लड़िका पियावे चली जात ही। हाँ, हाँ, ये आदत उनके बहुत खराब है, सही कहा था। हाँ। अरे चला यार, का कहा चली रही है, कोनो बात नहीं ना, अइहें तो फिर। हाँ, अइहें, अइहें, वहीं धनवा लगावे अइहें। चला लेकिन ठीक। उखाड़े रहा, उखाड़े रहा, हाँ, जल्दी, नहीं जल्दी। से ज्यादा मजा लिए कहा, जान लिया। ओकरे मेहरारू के पीछे हम परा ही, अब मजा ये सब केउ लिए जात हैं, बहुत चालाक बना। देखा, देखा सारे बुढ़वा का, मुँहे में दाँत ना और पेटे मात ना है, और ये परा हो के मेहरारू पीछे, और बहन इनके देख लो ना, चमड़ी जैसे सुसुक के पापड़ भया है, और का बोलत है, इनके विटामिन सी कमी है। हाँ बे, सही कहत है, लेकिन एक बात यह है, कौन कहता है बुड्ढे इश्क नहीं करते? कहा गया है कि कौन कहता है बुड्ढे इश्क नहीं करते? बुड्ढे इश्क तो करते हैं, लेकिन ससुरा कौनो उस पे शक नहीं करता। तबे भी बढ़ा है। हाँ, तबे बढ़ा सारे। जिंदगिया यस के खराब होइगे ससुरी, यस के खराब होइगे। न घरे सुख, न दुआरे सुख, न खेते में सुख। सही बात कहा गया है, जैसे जेके माई बाप वैसे ओके लड़िका। जस लादन तस पादन घोड़ी और सगरे लाए मिलाए जोड़ी। इनसे कहिन, बाबू हो, हमार शादी करा दे, नाही तो बियाह ना करा, बियाह ना करबा, बियाह करबा बर्बाद होइ जाबा। पढ़ाई करा, आईएएस बनबा, पीसीएस बनबा, मौज में रहबा। आईएएस बनत ही, खेते में बहुत बड़ा आईएएस बन गए। कहेन कि मनई गिने के भेज दे हमका। नाही, जगुआइन के मेहरारू के जल्दी गिना, जगुआइन के मेहरारू आवे के चाही। और एक बार कहेन कि मंगल्लू के बिटिया के गिन लेब, नाही, ओका ना गिने, लगावे ना जानत, पढ़े लिखे ना, ओसे इतना प्यार करीत है, केहू फीलिंग केहू ना समझत। बेकार होइ गइन हम, यही गदहा होइ गए, घोड़ा खच्चर काम करी और संझक दू ठी रोटी पाई जाई, टांग बाग सोई जाई। हे बेटवा, ए पुतऊ, हियाँ आवा त, जल्दी आवा, हियाँ आवा त। का भा बाबू? आवत ही। का भा बाबू, का भा? आज यार इतना अच्छा तू काम करे है ना, इनाम दिए के मन कहता है तुमका। बाबू देखा, हम बचपने से बहुत अच्छा अच्छा काम करीत है। अब आज तू हमका संझा तक का 100 रुपया दे दिया, और कसम से इतना तगड़ा चाट बनावत है अमरनाथ ना। हाँ। जाके 20 रुपये का एक पत्ता खा ली बस। अच्छा, तू चाट खावा? हाँ बाबू। चाट खावा सारे, चाट लेवा, चाट से मुँह देखाता है तो है। पहले चाट का सहूर सीख लिया, चाट ना कहत हैं, चाट कहत हैं, चाट। अरे वही, वही, जब हम तुहका कहे रहिन कि जग्गुआइन भौजी का गिन लेहा, हाँ। तो सारे काहे ना गिन के लाया, हैं? हाँ, जब हम तुहका कहे रहन कि जग्गुआइन भौजी गिन लाया, मानत ही तू कहे रहा है। हाँ। लेकिन हमहू तो कहे रहन कि मंगल्लू के बिटिया गिन ले, तो नहीं, नहीं, ओका ना गिना, ओका ना गिना। सारे ना, जबान लड़उबा हमसे, हैं? यार बाबू, हम जबान ना लड़ाउब, बस हमका एक चीज बता द्या, हम आदमी अही कि जानवर अही? अरे सारे, तू ना तो आदमी मा हा, ना तो जानवर मा हा। सारे, तू धरती के बोझ है, बोझ। हाँ, मान गए, हम धरती के बोझ अही, मान गए। जा घरे पे उठा ला साइकिल और लाई ला 20 रुपया और चला जा कूड़ ले आवा गुड़ सबके बरे, ठीक है? हाँ, हाँ, तो फिर बेरन छीट, हम जात ही, सबसे ज्यादा मीठ गुड़ होत है, गुड़ लउबे, बतासा ना लउबे। हेलो दोस्तों, तो कैसे हो आप लोग? आशा करता हूँ यार आप बहुत अच्छे होंगे। प्रिय दोस्तों, यदि आप हमें नए वीडियो पर देख रहे हैं, नए नए हैं यदि आप वीडियो पर, तो वीडियो को लाइक करना और शेयर करना ना भूलें। यदि आप हमें फेसबुक पेज पर देख रहे हैं तो फेसबुक पेज को फॉलो करना ना भूलें। हमने पिछले वीडियो में कुछ हमारे जो प्रिय यूट्यूब परिवार के सदस्य हैं, उनके कमेंट को देखा, पढ़ा और उनका जिक्र भी किया है। यदि हो सके तो ज़्यादा से ज़्यादा दोस्तों में अपने वीडियो शेयर करें। यदि अच्छी लगी है वीडियो तो लाइक करना ना भूलें। धन्यवाद। जय हिंद। Love you all.